हमार देवरनिया त हमका कौनो कमवा करई नाई दियती। कुल कमवा अकेले कूद कूद के कई डारत है। जब कौनो कमवा करे जाई थी बहिनी, त देखी थी उ अकेले कुल कमवा कई डराए रहत है, तो हम काव करबै करी? ऐसन देवरान भगवान सबका दिए। देखत ना है बहिनी, खाली बैठे बैठे खाए खाए मोटात है। अगर बहिनी ऐसे ही कुल कमवा अकेले करत ही रहे, तब तक टहलिया करे क हमार आदतिये छूट जाए। और जब कभो ई नैहरवा चली जाए, तब तो बड़ी दिक्कत ही होए हमका। हम तो एक्को कमवै ना कइ पाउब, एक्को घर कमवै ना हम कइ पाउब बहिनी। हमार तो मनै ना लागे बहिनी टहलिया करे में। वैसे बहिनी, हम तो कभो सपने में नाई सोचे रहन कि हमें एतनी नीक देवरानी मिले और देवरानी से हम एतना सुख पाउब। अरे बहिनी, एतना सुख तो हम अपने बहिनियों से नाई पाए रहन, जेतना देवरनिया से पावत हई। अरे बहिनी, हमार देवरनिया कौनो बहिन से का कम बाय? देवरनिया तो हमार हमरे बहिनियों से ज्यादा बढ़ के होई गए। वैसे बहिनी, देवरानी जेठानी का रिश्ता बहिनिन बहिन का रिश्ता हुआत है। पता नाई बहिनी, का जनी कैसे रहत ही सब जनी कि देवरानी जेठानी में पटबई नाई करत। अब यह देखा बहिनी, हमरे देवरानी जेठानी में नाई पटत बा। अरे बहिनी, हम तो कहत हई कि जेतना प्रेम हमरे देवरान जेठानी में बा, वतना तो सग बहिन बहिन में ना होए। हाँ, सही कहत हई बहिनी। भगवान करे बहिनी, हमरे दोनों जनी की प्रेम में केहू का नजर ना लागे। का करत है जिज्जी? का करत है रे दखिनाही? बैठे के अलावा हमार कमवै कवन बा? खाली खात है, अब बैठ बैठ के मोटात है। तुअर दतिया खराब बा रे दखिनाही, कुल कमवा तै अकेलवै कई डरावत ही, हमका कुछ करई नाई देती। जिज्जी, तुहै काहे कमवा करे दी? हमरे रहते चलबू तू काम करबू? आखिर तू हमार बड़ी बड़कवा हुआ, तो हम तुहसे टहल कराउब भला? अच्छा, ई बता रे दखिनाही, कहियो न कहियो तो अपने नैहरवा तो जाबे करबी, चाहे दुइये चार दिन की ताई जा। अब हमार आदत कुली टहल करे से छूट गई बाय। अरे बता, जब तक ना रहबी, चली जाबी नैहरवा अपने, अब हमार आदतियो छूट गई रहे, तो कैसे हम कुली कमवा करब घर आके? हाँ, ऐसन काहे कहती है जिज्जी? जब हम नैहरवा जाब तब ना, हम नैहरवा जाबे ना करब। काहे से जिज्जी, नैहरवा से ज्यादा हमें ससुररिया अच्छा लागत है। जानियो जिज्जी, अब जवन कुछ बा, सब यही बा हमार। नैहरवा यही बा, ससुररियो यही बा। ई का कहती है दखिनाही? अब्बा, यह बतिया तुअर माई दादा अगर सुन लेइहैं, त काव कहिहैं? यह कहिहैं कि हमार बिटियावा ससुररिया जाते अपने माई दादा के भुलाए गए। अरे, केहू कुछ न कहे हो जिज्जी, जबले बिटिया के बियाह नाई भा रहत, तबले ओकर नैहर नैहर रहत है। और जहाँ बिटिया के बियाह भा, तहाँ बिटिया के ससुररिये सब कुछ हुआत है। अहे जिज्जी, तू टेंशन काहे लियती है? मान लिया, जब कहियो हम नैहरवा जाबो करबै, तो सबेरे जाब और संझा ले लौटी आउब। अहे जिज्जी, तू ज्यादा चिंता ना करियो। जब हम कब्बो नैहरवा जाब, तो सबेरवा के खानवा बनाई के जाब। और दोपहरवा सब खाई लेइहैं, और फिर संझवा के हम खानवा बनावे ताई पहुँच जाब जिज्जी। तुहे कुछ करे ना दिया बड़की जिज्जी हम। अरे बहिनी, इहे कुली देखि के त गौवा के मेहररुआ कुली जरबाई कराथिन। जाने रे छोटकी, सब जनी इहे कहाथिन कि बड़की जिज्जी के देवरनिया बड़ी लायकदार मिली बा। का करत है भौजी तोहरे दोनों जनी हियाँ बैठ के? का करत है बहिनी, देखा यह बैठी है आ यही छोटकी से बोलत बतलाती है। अरे हमारी छोटकी हमका इतना मानत है कि इतना तो अपने ये छोटकी बहिनियों को न मानती होई। कुली कमवा अकेला ही कई डरावत है बहिनी, हमका कुछ करई नाई दियती। अरे मोरी मैया, देवरानी जेठानी में इतना प्यार। तू तो यह चाहते रही भौजी कि ऐसन देवरानी आवे जवन तोहार ढेर के मान जान करे। तब आज तोहरे मने वाली होई गए, पाए गऊ ऐसन देवरान जवन तोहार बहुत मान जान करत बाय। अब एहमा खराबी का बा भौजी? अच्छा तो बाय। अच्छा, ई कुल छोड़ा हटावा बहिनी, ई बतावा, खाना वाना खायो? हाँ, गयन खाए के आवत हई, गयन अपने परसन और अपने परस के ले जाए के अपने खायन। तोहरे दोनों जनी त हियाँ बैठ के बतकही छाँटत यहाँ, त कैसे जाई हम खानावा मांगे? ए भौजी, अब बहिन जैसे देवरानी पाए हउ, तो अपने देवरानिया से मतलब रखबू कि नंदिया से मतलब रखबू? और नंदिया चाहे खाए चाहे ना खाए, तुहसे कवन मतलब बा? अरे बहिनी, ई का कहती यहाँ हो? अरे तोहरे तो घर हुए, जब मन कहा करे तब निकाल के परस के खाई लिया करा। ई बतावा बहिनी, जब तुहका केहू खाना परस के दे तबै तू खाबू, अपना से ना परस के खाबू? वैसे बहिनी ज्यादा से ज्यादा दुइ चार दिन रहबू नैहरवा मा, ओकरे बाद तो अपने ससुररिये चली जाबू ना। और हियाँ भौजाइन के आसा रहबू तो तोहार आदतियो बिगड़ी जाए। आखिर बहिनी ससुररिया में जाए के तुहे अपने बनावे खाए के परे, तो कम से कम हियाँ बनाई के धरे उठत बा, परस के खाइन लिया करा। अरे ए बहिनी, उ वाली कहतिया नाय सुने हयू कि चार दिन के चांदनी फिर अंधेरी रात? मने हमका बोली बोलती है दोनों जनी? अरे नाही बहिनी, हम ई कहत हई। अरे बहिनी, हम ई कहत हई कि चार दिन तू उजियार कई के नैहरवा में बाटियो, तो के अन्हियार कई के चली जाबू ससुरे। हम तो भगवान से इहे प्रार्थना करत हई कि तोहरे दोनों देवरान जेठान के प्यार और दुलार ऐसे हमेशा बना रहे। भगवान न करे हमरे देवरान जेठान के ऊपर केहू के नजर लाग जाए। अरे ए भौजी, केकर इतनी बड़ी औकात बा कि हमरे रहत भरम केहू दूसर नजर आके लगाई जाए? का कहियो बहिनी? अरे भौजी, हमार कहे के मतलब, हमरे रहते केहू के हिम्मत बा कि तोहरे दोनों जनी के नजर लगाए के चला जाए? अगर केहू नजर लगावे के सोचे, तो ओके हम पकड़ के मुँह ही नोच लियब। अच्छा भौजी, अब तोहरे दोनों जनी बैठ के यहीं बतला, हमहू जात ही अपने सहेली के यहाँ तिनची घूम घाम के आउब। बहिनी का कम ना समझियो जीजी, देखियो ना बहिनी बतिया कैसे घुमाए दिहिन। अरे बाप रे बाप, ये देवरान जेठान में एतना पटरी, एतना पटरी, एतना पटरी, ऐसन पटरी तो बहिनी हम कहूँ देखबई नाई किहन। अरे बहिनी, एतनी पटरी तो हमरे ससुररियो में नाई ना, हमरे देवरानी जेठानी में, जेतना पटरी इनके दोनों जनी में बा। अब तो लागत बा हमें कुछ करइन का परे। काहे के बहिनी, अब और ज्यादा हमसे बर्दाश्त नाई हुअत बा। बाप रे बाप, इनके दोनों जनी सोचा थी कि हमरे देवरान जेठान के दुनिया में केहू देवरान जेठानी नाई बा। रुका दोनों जनी, चिंता काहे करती है? हम के थुकताई है बहिनी? ऐसन झगड़ा लगाओ दोनों जनी में, ऐसन झगड़ा लगाओ कि जिंदगी भर याद करी है। जाई पहिले अपने माइन से शुरुआत करी, जाई पहिले वही के कनवा भरी। हमार माइन त जाए के गौवा भरे में सबसे अपने पतोहन के बड़ाई करत है, तो पहिले जाई माई के कनवा भरी, फिर बदियम पछवा भौजैयन का कनवा तो भरबई करब। बतावा बहिनी, हमार बिटियावा ससुरैतिन होई गए, त चार दिन की ताई नैहरे आए बा, त कौनो कमवई नाई करती। ई तो अच्छा बा बहिनी कि हमार दोनों पतोहिए बड़ी नीक किए हैं, दोनों मिलजुल के सारा कमवा कई डरावत ही। ना बहिनी, सबके पतोहियन खान हमरो पतोहिए होती, तब तो होती रोजे का चाहिन। मुला बहिनी सोचत हई, अगर ऐसे रहे तब तो हमरे बिटियावा का आदतिया बिगड़ जाए। मुला बहिनी बिटिया हुए कुछ कहियो नाई सकीती। पता नाई बहिनी ससुररिया में का जनी कैसे रहत है। अब हमार दोनों पतोहिए बहिनी एतना मिलजुल के रहत हिन, एतना मिलजुल के रहत हिन कि पता ही नाई चलत कि एनहन देवरान जेठान हुए। ऐसा लागत है बहिनी कि दोनों सगे बहिनी हुए। आ एक ठो हमारी जेठानी रही भतार काटी पूत काटी, हरदम हमसे झगड़ा करती रहे। का रे माई, तहिया बैठ के का करत है? का करत है का? ससुरैतिन होई गयो, जब से आए है तब से घर का काम धंधा करत हियो। का रे माई, एतना दिन के बाद दुई चार दिन की ताई हम नैहरवा आए है, तो हमका काम धंधा करे कहत है? का रे, ते ससुरैतिन होई गए है, जब हमार दोनों पतोहिए काम करत हिन तो तोरे लाज नाई लागत कि जाए के हमहू कुछ हथवा बटाई लिए? एक ठो हमरे दोनों पतोहियन के देखत है, लाखों में एक है, लाखों में। उन्हन का तो कुछ कहइन का नाई परत। कुल कमावा तो उन्हन बिना कहे कई डरावत हिन। हाँ, हाँ, काहे नाई? अब तो तोहरे नजर में तोहार दोनों पतोहिए नीक होई गई, बिटिया तो खराब ही होई गई। का रे माई, जब तोहर दोनों पतोहिए नाई आई रही, तब यह बिटिया नीक रही, और जब दोनों पतोहिए आई गई तो बिटिया खराब ही होई गई। एक बात ध्यान रखे रहे अम्मा, जेतना ते अपने पतोहियन का खोपड़ी चढ़ावत है ना, एक दिन ना पछताई तो कहीं वही लागे। एतना केहू अपने पतोही के मूड़े पर नाई बैठावत, जेतना तू बैठाए है। का रे बिट्टी, हमार दोनों पतोहिया मिलजुल के हई त तहसे देख नाई जात बा, तै झगड़ा लगावत है। तबे तो तुअर बुढ़िया फोनवा लगाए के हमसे कहबे करत है कि तोहार बिटिया बहुत झगड़ालू बा। काहे कहथिन हमार सास? सास, जाना थी? तोहरी खान हमार सास पतोहू खपड़ी पे ना बैठौती। तनी जाए के देख के आओ, तुअर दोनों पतोहिए काम धंधा छोड़ के बैठ के बतकही करती हैं। ओन्हने दोनों मिली बतलाती हैं, तो तहसे देख नाय जात बा। अरे कमवा कुल ओन्हई दोनों मिला करे के बा, जब ओन्हन के मन कहे तब करबे करिहैं। कौनो हमइ करे के बा कि हम जाए के ओन्हन का बोली? देख बिट्टी, हमरे पतोहियन के नजर वजर ना लगाए, जैसन दोनों मिले रहती हैं वैसे रहइ देहे, समझे? आ सुन ले बिटिया, तै हियाँ के चिंता करे के छोड़ दे, अब तै अपने ससुरार के चिंता करो। हमार दोनों पतोहिया यहाँ हमका देख लेइहैं। वैसे तै अपने ससुररिया से हमार देखभाल ही ना कर पउबी, जवन करिहैं तवन हमार पतोहिया ही करिहैं। अच्छा ई बताओ, कहिया तै जात है अपने ससुररिया? का रे माई, तै कैसन महतारी है? और सबके घर के बिटिया आवत हिन त महतारी इहे कहत हिन कि बिटिया अबही जल्दी जायु ना, अबही कुछ दिन रहियो। अब तै है कि कहत है कि कहिया जाबी अपने ससुररिया? देख माई, बियाहवा का पहिलवा इहे घर हमार रहा, और बियाह हुआ त ई घर परावा होइगा। हमार बियाह होइगा, हमार ससुरारी होइगा, तो एकरे माने ई थोड़े बा कि तू हमार नैहरवा छोड़ाई देबू। आज तोहार दू ठो पतोह आ गई तो तू हमार नैहर छोड़ाई देबू। तोहरे पतोहन का खाली राज चली। आ जरे जाए बहिनी, नहके हम नैहरवा आयन है। हमें नाय पता रहा बहिनी कि हमार माई इतना बदल जाए। यसे अच्छा तो बहिनी हमार ससुररिये बाय। अरे ए बड़की भौजी, ई तू काव करती है? कोयर बालत है बहिनी, काहे, का होई गवा? अरे भौजी, उ तो हमहू देखत है कोयर बालती है, मुला तू अकेले काहे काटती है? काव करी हो बहिनी, भीतर के टहलिया छोटकी कुल संभाले बा, तो बहरवा के टहलिया हमहिन कई लिया थई। अब कुल टहलिया छोटकिन से कराउब तबो तो नाय भले बा। हे भगवान, ई कुल हम काव देखत है? ई कुल देखे के पहिले हमार अखिया बहिर काहे नाय होई गए? अरे ए बहिनी, अखिया ना, कनवा बहिर हुआ था, कनवा। अरे हाँ भौजी, उहे, उहे, चाहे अखिया बहिर हुए, चाहे कनवा बहिर हुए, कुछ तो बहिर भा। हे भगवान, ई कुल हम काव सुनत हई? ई कुल सुने के पहिले हमार कनवा काहे ना बहिर होइगा? अरे बहिनी, का होइगा? बताओ जे अपनी देवरानी की इतना माने, वकरे बारे में केहू ऐसे कैसे कह सकत है? अरे का होइगा हो बहिनी, के के का काव कहत बा? अरे भौजी, अब हम कैसे तुहका समझाई? ई कुल कहे में हमार करियज फाटत बा। का बुझनी बुझावत है उ बहिनी? जवन कहे के हुआ तवन साफ साफ बतावा। बतावा भौजी, जवन हम अपने कनवा से सुन के आवत हई, तोहरे बारे में ऐसे केहू कैसे कह सकत है? अरे के काव कहत बा बहिनी, तू हमसे बतावा, जाए के ओकर हम मुँहई नोच ली। बतावा भौजी, तू सबके बारे में इतना सोचबो करत हू, ऊपर से तुमका कहत है कि मोटकी भैंसिया बैठ बैठ के खाती बाय। के कहिस ई बतिया? अरे भौजी, तोहार कौनो अपने मनई कहे होइहैं। घर के छोड़ बहरे केहू कुछ कहे जाए ना। तू ही कहे होबू बहिनी, तुहे छोड़ हमें केहू कुछ कही नाहीं सकत घर में। हम जानत ही रहन भौजी कि तू इहे बतिया कहबू। वैसे हू, ननद के नाव बदनाम होबे करत है, लेकिन भौजी जवन बतिया हम अपने कनवा से सुन के आवत हई, तू चाहे विश्वास करा और चाहे न करा, हमार फर्ज रहा तुमसे बतावे का, तो हम तुमसे बताए दिहन। बाद में ई ना कहे के होई कि हमार नंदिया हमसे कहिस नाय। ए भौजी, पता नाय कैसे छोटकी भौजी बतलाती रही कि हमरे मर्दा के आधी कमइया हमार जेठनी अपने नैहरवा पहुँचाए दिया था। हमार देवरनिया हमका ऐसे कही नाय सकती बहिनी, तू देवरान जेठान के बीच में झगड़ा लगावतिया है। हमार देवरनिया हमका इतना मानत है, तू नट्टी भरे पानी में हलके कहा कि ऐसन बाती रही तो हम मनबे न करब। अरे बड़की भौजी, छोटकी भौजी के उ कुल देखावा हुए, अबहीं तो तू दुनियादारी जनती नाय है। देखावत टाइम मनई मुँह पर बहुत मीठ मीठ बोलत है, अब पीठ पीछे गरिए दियत है। काहे तुमसे कौनो कमवा नाय करौतीन, जाना थी? तोहरे मुँह पे मीठ मीठ बनी रहा थी, आ तोहरे पीठ पिछवा जाए के अम्मा का फुसलावा थी। अब अम्मा का फुसलाए फुसलाए आधा घरा लिखावती है अपने नाव। तू तो सोचा थी कि हमार देवरनिया बहुत अच्छी बा, और तोहरे पीठ पीछे तोहार देवरनिया का गुल खिलावत बा, एका नाय जानती। हमार का बा भौजी, हम तो 3-4 दिन की ताई आए हैं, ओकरे बाद चली जाब अपने ससुरे। रहत बा तोहरन देवरान जेठानी का, कौनो हम हियाँ हिस्सा लिए के बा? और चाहे तो हिस्सा पावा चाहे ना पावा, हमसे कौन मतलब बा? लेकिन जौन हम आज सुन के आवत है, वही तुमसे बतावत है। काहे से भौजी तू बहुत भोली है, खाली देखाई में हम भोली है, बाकी असिल की नागिन है नागिन। डस लियब ना तो जल्दी से लहरियो न दियब। लेकिन तू सही बतिया कहती है बहिनी, कहूँ तू देवरान जेठान में झगड़ा त नाई लगावती है। अब बहिना तोहरा बतिया के करा, हमें जौन कहे के रहा तौन हम कह दिहन। लेकिन तू हमार नमवा ना लिहो कि हमहिन बतायन है। बहिनी, नमवा लिए से मिनहा काहे करती है? दाल में जरूर कुछ काला बा। हमें सोच समझ के कदम उठावे के पड़ी। ए बहिनी, हम तो जनते नाहीं रहन कि छोटकी के मन में एतना कपट बा। जात है यही लागे पूछब। तू बताए के बहुत अच्छा किहू बहिनी। हाँ, तू यही लागे जाए के पूछा भौजी, मुला हमार नाव ना लिहियो, नाहीं दोबारा कौनो बतिया कहियो सुनब तो तुमसे बतौबे न करब। अब जवन झगड़वा हमका लगावे क रहा तवन हम लगाइन दिहन। अब जल्दी से भागी अपने ससुरारी। काहे से हमरे माई के बहुत घमंड रहा ना कि हमार दोनों पतोहिया बहुत मिलजुल के रहा थी। अरे बहिनी, पतोहियन के आगे तो हमार माई हमका भुलाइन गए। अब आए असिला मजा। अरे हे दखिनाही, बहिनी तो चली गई अपने ससुररिया। अरे बड़की जीजी, बहिनी तो अबहीं दुइ चार दिन के बाद जवैया रही, अब आजे कैसे चली गई, उहो बिना कुछ खाए पिए? अरे दखिनाही, ते जनती नाय, बहिनी आज तोरे बारे में हमार कान भरती रही। बहिनी कहती रही कि ते फोनवा में केहू से बतलाती रहे और हमका मटका भैंसिया कहती रही। और कहती रहे कि हम बैठे बैठे खाई थी और ते हरदम काम करती रहा थे। अब बूढ़ा के बहलाए फुसलाए के आधी जमीनिया अपने नावे लिखाई लिया थे। और कहती रही कि अपने देवरवा का आधी कमैया हम अपने नैहरवा भेजवाए दी थी। ऐसे ऐसे कुलियाए के कहती रही बहिनी। आहि रे मोरी मैया, ऐसे कुली हम नाय कहे रहन बड़की जीजी। हम जानत हई दखिनाही, बहिनी से पूछ पुछौवल ना हुए, वही के मारा तुम्हें ससुररिया भागी गई। अच्छा ई बतावा जीजी, बहिनी कहियो तू विश्वास कैली है? अरे नाही रे दखिनाही, हम काहे बहिनी के बात के विश्वास करब? अरे हम तो जानत रहन है कि वे अपने दोनों जनी झगड़ा लगावती हैं। झगड़ा लगाए के सोचिन कि अब खूब जम के झगड़ा होए, यही के मारा वे अपने ससुररिया भागी गई। अरे जीजी, झगड़ा अपने दोनों जनी में हुए चाहे ना हुए, मुला सबसे नीक त ई भवा कि एतनी कुकुरी नंद से पिंड छूट। हाँ?